बकरी खसी बिका हुआ है हो, बकरी खसी। बकरी खसी बिका हुआ है हो, बकरी खसी। हाँ, देखो भैया। बढ़िया। सलाम वालेकुम। और सब ठीक है? सब बढ़िया। बकरी के के आई? अपना या। अपने या? अपने या। अच्छा। हाँ। बकरिया बेचबे? हाँ, बेचवाइए तो ही। अच्छा। हाँ। पक्का बेचबे हो? पक्का बेचे। तो ठीक है, रेटो बताओ। है यार राजू, रेटवा, रेटवा, रेटवा बहुत कम है। अच्छा। आओ का? तबो मतलब बताओ ना, कितना लेब्या? अरे पहले पसंद करा सौदो तो। अरे भैया, ये तोहार बकरी हमका पसंद ही है। पसंद ही है? हाँ, बस तो रेटवा बतावा। तो रेटवा ज्यादा ना है। ज्यादा रेट ना है। तब भी कितना लेब्या? 30,000 रेट है। 30,000? हाँ। ससुर के नाती। कहता है ज्यादा रेट नहीं ना, ज्यादा रेट नहीं ना। और ससुर के नाती 30,000 बोलत है। ई तो साला बहुत अड़ियल हमका लागत है। हैं? इनका ससुर के नाती ऐसे फसान फसाब ना, ऐसे फसान फसाब ना कि ससुर जिए चाहिए तो जी ना पइहें, और अगर मरे चाहिए ना तो मर ना पइहें। हाँ। अब देखो भैया। हाँ, बोला। अरे भैया, कुछ कम उम करबे हो? कम एक पैसा न होए भाई। हाँ? कम एक पैसा न होए। अरे यार, कुछ तो कम कर द्या। अरे, हम धने भी मांगत है, तुम्हारी रियायत नहीं है। कहो भीखू। हाँ? एक बात बतावा यार। बतावा। ये बकरी है कि भैंस है? अब तोहरे समझ में का आवत है? अच्छा, एक बात और भैया। हाँ? ये लेड़ी देत है कि गोबर देत है? गोबर देत है। अच्छा। हाँ। ये गोबर देत है? हाँ। अच्छा, एक बात बतावा। हाँ, बोला। ये भैंसिया कहाँ से लाया हो भैया ये? अरे, ये हमरे दादा जौन है, विदेश से लाए हैं। विदेश से लाए हैं? हाँ यार, तोका ले वो खो ले आ। सीधा बात बतावा, तेरा नौ यार, ना बतावा। भीखू भैया, दिन दिहाड़े लूटा था यार, एक बकरी के और तू एक भैंस बतावा था यार। अरे यार, तू तो 1 घंटा से जड़ से पुलुई तक पूछ के बता दे, बहा दे हाँ हमका। अरे यार, चिकवा है भैया, कोनो चीज खरीदबा है, हाँ? तो जानकारी लेब ना, पूछताछ तो करब ना भैया। ए यार, दिमाग के दही बना देता है यार तू यार। तोहरे आपे के सामने यहाँ यार। हाँ। हाँ? देख ले। जबरदस्ती हम करत नहीं यही। बात सही कहा था यार। अच्छा, फिर आपसे हम आखिर बार पूछा था। हाँ, बोला। कुछ रेटवा कम करबे कि ना करबे, बताओ। ना, रेट तो ना कम हो एक पैसा। अच्छा? हाँ। अच्छा, ठीक है, बकरिया के हम जरा देख ली। हाँ। और पता लगा ली कि कितना माल निकले, फिर हम रेट बतावत हई, ठीक है? बकरी छोया, तब पैसा देक परी। हमें यार, ये तू का बात करता हो? आपे तो कहा था हमका बकरी पसंद दिया है। अरे भैया, बकरी पसंद है, लेकिन जब तक बकरिया छू के देखब ना, वजन ना कर लेबे, तब तक हमका कैसे पता चली कितना कीमत है के लगाई हम यार? हाँ, तो ठीक है, बकरी छुई ले। हाँ। बकरी छुई ले। अच्छा। और पैसा हमका दिए। ये भैया, भीखू भैया यार, जब बकरिया पसंद है तबे तोका पैसा देबे हम। अरे ले बकरिया देख लें, देख लें बकरिया। अच्छा। देख लें। ठीक है। देख लें। भाग रही बा, भाग रही बा, भाग रही बा। अरे, हट। इतना हमका डरात है? हट, हट, हट। देख ले, अब है ना डराती है? हाँ? हट, हट। ए, देखे दे भैया, देखे दे। अरे, अरे, अरे। ए यार, भिखू भैया। बोला। भैया, तोरे बकरी में कुछ गड़बड़ी है यार। पसंद खाए गे? नहीं पसंद खाए, कुछ गड़बड़ लागत हमका रे। का भा, बतिया का भा? अरे यार, बहुत गड़बड़ है यार। अरे बतिया का भा, हमका बतउब्या? अरे यार भैया, तोरे बकरिया के बुखार है हो। बुखार यह है? हाँ। अबे तो हम यार चराए के लाए, बांधता यही। अबे अब तो ओकरी कैसे बुखार आई जाए? अरे यार, तू टोह के देख ले भैया। अच्छा, चला हम टोह के देख लेते हैं। हाँ यार, बकरिया तो यार बुखार आई गई है। हाँ, कहा था बकरी बुखारी है? हाँ, बुखार तो है। देखा भैया। हाँ। ये तहार बकरिया जो है ना, हाँ, बीमरही है यार, ये बकरिया ये। बीमरही है? हाँ। कौन कौन बीमारी है? एक बात बताई, बुरा ना मनब्या? नहीं। तोहरे बकरिया का ना एड्स है, एड्स। क्यों रे? ओकरी के एड्स है यार। हम तो जानते हैं, मनइन के एड्स होत, बकरी के एड्स होला का? अरे भिखू भैया यार, तू एकदम से यार बकलोल हा, बकलोल, सही बताओ तई। अरे वह हम सोचत ही बकरी के एड्स होला। अरे यार, तोहरे जरा भी ज्ञान नहीं ना यार। अरे भैया, एक बात बतावा, एड्स कहाँ से आए हो? एड्स बंदरे से तो आए ना। हाँ। जब बंदर से एड्स हो सकत है, तो तोरे बकरिया का एड्स काहे नहीं हो सकत है यार? सही कहा था। तब तो यार दिमाग नहीं चलावा क्या यार, बात करत यार। और भैया सुना, हाँ। एड्स जोन होत है ना, हाँ। भैया, बहुत खतरनाक बीमारी होत है वो। अब देख ल्या, हाँ, कि तोहरे आसे पास बकरी पलत ही है। हाँ। हाँ? हाँ। खुदा ना खास्ता भैया, अगर तोहरे एड्स होइगा, तो लेके देह पड़ जाई भैया। तब तो हमरे एड्स होइगा, तब हम चला जाब स्वर्गलोक। हाँ, बिल्कुल सही कहा था। चला जी आप स्वर्गलोक। एके मतलब हम बकरी बेच डाली। हाँ? बकरी बेच डाली। अरे, बहुत सही बात करता यार। एके मतलब सस्ता महंगा जोन पाई, बस। फ्री में दई। अरे बस यार, सही बात कहा था हो। बेचा का भगावा यहाँ से। तो एक काम करा। हाँ। बकरी खोल ल्या। हाँ। और जितना जल्दी हो सके, हाँ, हमरे दरवाजे से तुरंत एका लेके जा। अच्छा। अगर हम बना रहा, हाँ, तो बहुत बकरी खरीद लाओ। अरे यार। ये सब बकरी हमका ना चाहिए। बहुत दिमाग वाला है यार। हाँ, माने के पड़े भिखू भैया के पास बहुत दिमाग है भैया। हाँ यार, तो हम बकरी लेके जाई? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। फंस गया है भैया, भिखू फंस गया है। आजा, चल मेरे धन्नू, आजा, आजा मेरे धन्नू, आजा। आजा मेरे धन्नू, आजा। कहाँ हो? कहाँ? हाँ? कहाँ? अरे भिखू भैया। हाँ, बोला। अरे यार, तुहिन तो कहा था हमरे बकरे के लेके जा यार, और तोहरे बकरे के एड्स जोन है यार। तू ढेर मनई का पढ़ाया, खूब खूब कमाता है रुपया। कतौ टीबी, कतौ ये। हाँ? कतौ टीबी, कतौ ये। हैं? भाग जा। भाग जा। चला, हाँ। अरे, अरे। बकरी। अरे, ससुर के नाते बहुत मार मारेस यार। ये तो, अरे माई रे। ससुर के नाते। बांधा दे बताई। पैर में तोड़ देस यार। अरे बाप रे। तकदीर आमद। बांधा दे बकरी बताई। तकदीर आमद। अरे माई रे। चला, हाँ। कतौ टीबी, कतौ एड्स बतावा था। तकदीर आमद। हैं? तू यहाँ से निकल जा भैया। भागिन जाया। नहीं तो तहार जान मुसीबत में है। रोज रोज यहाँ हमका पहाड़ा पढ़ावा था। अरे। हैं? घामे में हम मर जाता ही चरा तो भागी है, भागी जाया हियाँ से। दुआरे पे खड़ा ना आज के बाद। भाग जा। आया जी ना से।